बोल, फिर आएगा? अब ना आइबे बाबा, छोड़ दियो। हाँ, तो कसम खा कि अगर हम दोबारा आए तो हमारा गांड सड़ जाए। ना, हम साले खाना पड़ेगा, नहीं खाओगे तो बाथरूम के टंकी में डला देंगे, गू पी के मर जाओगे। हाँ, खा। इन्हें तनी देख लेते हो। हम देख तो लेते, लेकिन तुम विलंब कर दिए आने में। मतलब बाबा, हम समझेन नहीं। बेटा, जिस प्रकार से मोबाइल की वैलिडिटी खत्म होती है, हाँ। उसी प्रकार हमारी भी वैलिडिटी है। पर फिर हमार मूड़ पिराए लाग। ये पर फिर जाने का हमरे मूड़े में होइ जात है। हाय रे बाप, मरि गन। हाय रे बाप, जैसे अब तो मुड़वा में कोई किल्ली ठोकत है। का भा रे परी, लोटत हिस? हाय रे बाप, फिर मुड़वा हमार पिराए लाग। फिर पिराए लाग? अबही कलिहा लइके आए नहीं दवाई झोरा भर के। साला समझे में नहीं आवत है, दवाइये न खाई होई। दवाइया खाए न है, अब्बे उठे न है। जस बढ़निया उठाए न कि अंगना बहार ली, ऐसे फिर पिराए लाग मुड़वा। अब बताओ का कइ डारी हम, दवाइयो करवाइत है। कोनो नीक डॉक्टर हमें देखाई दियो। अब नीक डॉक्टर तुका हम कहाँ ले जाई देखाई दी? अरे, मुड़वा हमार फाटा जात है। भैया, पाए लागी। भैया खुश रहो, भैया खुश रहो। का बात है भैया, भौजी काहे कहारत ही? अब का बताई, इलाका छान डारे, एको डॉक्टर नाहीं बचे हैं और इनके मूड़ पिराब बंद नाहीं होत है। अच्छा। हाँ हो, मुड़वा तो जस कोयला जरत है, बहुत परेशान होइहैं। परेशान की अब का बताई, कुछ समझे में नहीं आवत है। मने बताओ, सनिचरइया यस भौजी ही, और तुम मर्दे इनके जिंदगी बेकार करे डारत हो। अबे साले। मने चाहे जस परेशानी होए, चाहे जस समस्या होए, और भौजी का एक नजर देख ली तो सब दूर हो जात है। का कहो? मने इतना हंसलोल ही भौजी कि सबसे हंसिन के बोलत ही। और का? अरे का बताई भैया? अरे का ना बताई, अब हम बताइत है। भौजी का लेके आओ कहूँ ओझा सोखा के दिखाओ। सोखा? ई का करे? अरे यार, जब दवाई ववाई नहीं लागत तो हमन कुछ पकड़े धकड़त है, ले जाओ इन्हें कोनो डेंजर सोखा के दिखाओ। अरे दर्द रे, मुड़ा हमार पिरात है। आई भैया, इतने चिदोए ओझा है, अरे वो बहुत बढ़िया सोखा है। तब भैया लई चलो। तब आज नाई, वह खाली सोमवार का बैठत है, सोमवार का ले चला जाई। सोमवार का? हाँ। सोमवारवा तो कलिहे परी। हाँ, हाँ, तब ले जाओ काल, दिखाई लाओ अपन। मने यार, चिरई यस भौजाई तू बेकार करे डारत है यार। ओम नमः शिवाय। अरे बाप रे बाप रे बाप, बाप। काल विद्या, काल विद्या, चाल विद्या, इसका फल कौन? बाप रे बाप। बोल, कौन है बे? बाप रे बाप रे बाप। बोल। हम ना बताइबे, का करिए? ना बताइबे। अजब प्रेम की गजब कहानी याद दिलाऊं। बाप रे बाप। बता दे साला कौन है? ना बताइबे। बता दे साला कौन है तू, वरना पेलूं तेल लगा के नूरानी। ना बताइबे। हट, बता दे। हमें छोड़ दो बाबा। छोड़ दूं साले? कितने दिन से परेशान कर रहा है? 3 साल से हाथ। छू काट, टोना काट, गू काट, अबे साले भूत की छाल। अरे दादा रे दादा, छोड़ दो बाबा, अब ना आइबे। बोल, फिर आएगा? अब ना आइबे बाबा, छोड़ दियो। नहीं, नहीं आएगा? ना आइबे बाबा, छोड़ दियो। हाँ तो कसम खा कि अगर हम दोबारा आए तो हमार गांड सड़ जाए। ना, हम कसम ना खाबे। खाना पड़ेगा। हम ना खाबे, हम ये कसम ना खाबे। अरे साले, खाना पड़ेगा, नहीं खाओगे तो बाथरूम के टंकी में डला देंगे, गू पी के मर जाओगे। हाँ, खाई थे कसम बाबा, खाई। हाँ तो खा कसम। हाँ, खाई थे बाबा, फिर से पकड़ी तो हमारा गांड सड़ जाए। अच्छा हुआ कि बाबा की बात मान गया। बच्चा, इसको ले जाओ, अब ये ठीक रहेगा। ठीक है बाबा, बाबा तहार बहुत बहुत धन्यवाद। अरे, धन्यवाद देने की जरूरत नहीं है, ठीक हो जाएगा तो एक जोड़ खाना खिला देना। बाबा, एक जोड़ी खाना ही कौन में? एक जोड़ी खाना मतलब दो थाली खाना, एक हम खाएंगे, एक हमारे गुरु पिंगल फार बाबा। ज्यादा बक बक मत कर, नहीं तेरा भी फाड़ दिया जाएगा। चलो भैया। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। बाबा, तोरे शरण मा आयन है। मूर्ख, तुम हमारे शरण में नहीं, बाबा पिंगिल फाड़ के शरण में आए हो। बाबा, हम बहुत परेशान हन, इन्हें तनी देख लेतेउ। हम देख तो लेते, लेकिन तुम विलंब कर दिए आने में। मतलब बाबा, हम समझेन नाहीं। बेटा, जिस प्रकार से मोबाइल की वैलिडिटी खत्म होती है, उसी प्रकार हमारी भी वैलिडिटी है। हम एक दिन में सिर्फ चार लोग का ही झाड़ फूंक कर सकते हैं। बाबा, तनी देख लेतेउ, बहुत दूर से आए ना। हट! बाबा को छूने की दुस्साहस कर रहा है। बाबा, ये ऐसा ना करो, बहुत गरीब आदमी है। अब कुछ नहीं हो सकता। तुम अगले सोमवार को आना, तुम्हारी समस्या जरूर दूर करेंगे। तो भैया लोग, वीडियो को यहाँ ज्यादा से ज्यादा शेयर करो, लाइक करो, कमेंट और करो। कमेंट करो, चैनल का सब्सक्राइब करो और वीडियो के पार्ट 2 बहुत जल्दी आवे वाला।